हेलो, का हमार बात अंबानी चाचा से होता? का उनकर पीए है? पीए मतलब भैया पागल आदमी? अच्छा, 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 पार्सल अटेंडेंस। अरे जवन भी होए, अंबानी चाचा के तनी फोन ते बात करे, अर्जेंट बा। हाँ, ठीक बा। हेलो, अंबानी चाचा, पालागी। अरे कहत रहे कि हमें बियाहवा में काहे नाहीं बोलाया तू अपने बेटउआ के सदिया में? अच्छा, अरे चंदे गुरु बोलत है उत्तर प्रदेश से, पूरा यूपी बिहार पहचानत जानत है और तू बतावा नाहीं पहचानत है। तोहरे याद के लिए बताइ दी, जौन तोहर संवरकी फुआ नाहीं रहीन, उनके सग्गई चाची के बिटिया के ननदे के जेठानी के और भतीजनी के छोटका बेटवा हई हम। हाँ, अरे यहाँ तक ना, तोहार जौन बबा रहेन और हमार आजा के आजा, उ एक्कै साथे ही तलवा में आवत रहेन हमरे यहाँ न, तो भूते के साथे दुबला छोपत रहेन, हर जोतत रहेन, साथे माठा दही खात रहेन, आय, गुड़ पानी पियत रहेन। हमरे तोहरे यहाँ बहुत पुरान रिश्ता हौ। आज तू रुपया कमाए लागा, अरबपति करोड़पति होइ गया, के के चिन्हबा, आय? भूल गया भाई, का कहि सकत है? जानत है, बड़े को आदत हउए, जे करोड़पति अरबपति रह, तू गरीबन के कतौ चिन्हत है? आय? एमन तोहार गलती ना है न, अंबानी चाचा जाना। हाँ, हाँ। अच्छा, कुल छोड़ा, हमें कौनो नाराजगी नाहीं न जाना, तू अपने बेटवा के शादी में हमें नाहीं बोला, हमें कौनो एतराज नाहीं न। लेकिन ई बतावा, हाउ मार्क जुकरबर्गवा और ओकरे मेहररुआ काहे बोलाइ ले रहे, आय? फेसबुक, इंस्टाग्राम बंद कइ देस, एतना तू पनीर और का कही जात ओके कोहड़ा के भाजी, सब्जी, पूड़ी, बुनिया खियाइ देहे, बतावा, हगै पोकै लगा जाए कि इंस्टाग्राम, फेसबुक बंद कइ देस। का कहे, ई कुल नाहीं खिया रहे? अच्छा, अच्छा, जवन नीता अंबानी चाची रहीन, जवन नेकलेसवा हरवा पहिने रहीन, हमें लगा जुकरबर्गवा के मेहररुआ देख लेहेस और गई कहेस कि जुकरबर्गवा से कि हमहू के खे देवावे, जैसे अंबानी के औरत पहिने हईन, हमें लगा तू मना कइ दे होए और उनकर मेहरारू जाए के झाड़ू से फेसबुक, इंस्टाग्राम के तरवई काट दे होए। अरे, ये हमें लगता ही बा, तू भले से जिन बतावे। हाँ, हाँ। त अइसन जिन करा, अंबानी चाचा जाना बोलावा करे, त ससम्मान 1-2 घंटा में भेज देवा करे। एक एक दू दू दिन रहि जाते हैं सारे, त काम कुल छूट जात है, जाना, डिस्टर्बिंग होत है। हमार त दिल के धड़कन बंद होई कि फेसबुक, इंस्टाग्राम बंद होते देखते। हम त कहे, बतावा, अंबानी चाचा का खियाए देन सारे कि उन्हन जाए के इंस्टाग्राम, फेसबुक बंद कइ देन। अच्छा, ना, का कहा? शाहरुख खान, सलमान खान? अच्छा, हाँ, हाँ, हाँ। अरे, आमिर खान के देखे रे, फटा कुर्ता पहिन के आ रहे, छाता की नैया जान है। उन्हें कम पैसा दे रहा का अंबानी चाचा? नाहीं, के? हाँ, हाँ, अरे, ई तो बहुत बढ़िया के है, सलमान खान, शाहरुख खान के एक स्टेज पे लियाइ दे है, देहे होबा 150-200 करोड़। कितना, 150 करोड़? अरे, तोहे करोड़ त रुपया लाग होया है, हम सब जैसे 100 के नोट समझी, तो वैसे तू करोड़ समझत है। अच्छा, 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 कुल छोड़ा, अंबानी चाचा, ई बतावा, जौन अमेरिका का नाचे आए रे, गावे आए रे, कितना लेहे होए लगभग? 25 करोड़? का कहा, 54 करोड़ एक रात के? अरे बाप रे बाप, 54 करोड़। अरे मर्दवा, तू 54 करोड़ चंदे गुरु के दे होता तो यूपी बिहार के एक से एक डांसर, ऑर्केस्ट्रा वाली, हर एक आदमी के पीछे एक डांसर देवाई दीत, जाना? चाप के एकदम सामने नचतिन और पूरी रात नचतिन, जाना? और मुँहे में दबाई के नोटो खींचतिन। अइसन अइसन ऑर्केस्ट्रा वाली लड़की देवाई दीत हम तो, एक से एक यूपी बिहार के। बतावा, तू एक खेले गया ओके लड़की के, का कहत रही? अच्छा, इहे कहत रही का भारत एक गरीब देश है? आ नाहीं तो बहुत बढ़िया के है। देखा अंबानी चाचा, हम मना ना करते, बहुत बढ़िया के है। ऐसा सराड़न के तो जरूर नचवावे के चाही। हाँ, और जौन ई शाहरुख खान, सलमान खान, ई जौन आमिर खान के एक साथ लियाइ दे, इहउ एन्नो को बहुत ऐठन रही। नहीं, नहीं अंबानी चाचा, देखा ई बात तो मानत है कि जितना जितना देश के खिलाफ बोलेन, जितना जितना अंगुली उठाएन, जितना जितना छटपटानेन, कुलिन के तू कब्जा में लिया के एक स्टेज पे खड़ा कइ देहे। ई तो हम मानित है। नहीं, नहीं, बिल्कुल, बिल्कुल, बहुत सही करा चाचा, जाना। हाँ, हमें कौनो नाराजगी ना है, बियाहे में ना बोला, ठीक बा, लेकिन इन्हन के एकदम नस तोड़ देहे, ई हमें खुशी बा। तो हमहू खुशी बा कि हमार कौनो रिश्तेदार अंबानी चाचा इन्हन के नचाए दिहन। और जौन उ भिखारी बोलत रही अमेरिकनवन, जाना, ओके नचाए दे, बहुत बढ़िया के है। नहीं, नहीं, बहुत बहुत धन्यवाद। अच्छा, ई बतावा अंबानी चाचा, बियाहवा में का बनवाए रहे? मतलब, अरे पूछे के मतलब सूखा साग, आलू कोहड़ा, पालकी के भाजी बनवाए रहे कि नाहीं, और सुरने के रसादार, और का कही जात है, पूड़ी बुनिया, चटनी इमली के, ई कुल नाहीं बनवाए रहे? तब का बनवाए रहे? पनीर टिक्की, ई सब। अरे अंबानी साहब, अगर तू हमरे यूपी बिहार बियाह करे होते, तोहे गरीब घोषित कइ देतेन कि मारे केथा लाया है न अंबानी, न पनीर बनवाएन, न का कही जा चटनी बनवाएन, न बुनिया देहेन, न रसादार सुरने के बनवाएन, हैं? हाँ, उ त बातइ बा। 70-80 हजार, 1 लाख बतावा, कहो मेहमान के तू सेवा केहे। बहुत बढ़िया अंबानी चाचा, ऐसे ही नात रिश्तेदार के भी तनी याद करा करे, जाने। हमार तोहरी यहाँ बहुत पुरान रिश्ता बा। अपने फुआ से, अब त जियत नाही, नहीं त पूछ लेते। चला, नहीं, बस यही रही, जाने, तकलीफ तो बा, हमें बियाहे में नाहीं बोला, लेकिन कौनो बात नाहीं अंबानी चाचा, जाने, हमार एक रिश्तेदार अरबपति, करोड़पति, यही हमें बड़ी खुशी बा। और जवन पूरा बॉलीवुडिया नचनियन के कुल इकट्ठा कइ दे, ई हमें बड़ी खुशी बा कि इन्हन रुपया के बले चाहे जहाँ नाचे लागइ। चला, कौनो बात नहीं अंबानी चाचा, जाने, आपके बात कइके अच्छा लगा। और देखा, अगली सदिया में कुछ करत हमें बोलाए लिहा, जाना, भूला जिन। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, चल। हाँ, नमस्ते, नमस्ते। हाँ, हाँ, चाची को कह दे नमस्ते। और बाकी जौन बेटवा पतोह तोहार हन, बियाह करेन, उन्हन के बहुत बहुत शुभकामनाएं पूरे यूपी बिहार की तरफ से। खुश रहें, मस्त रहें, चरछा गदेला होई। हाँ, हाँ, चला ठीक बा। हाँ, प्रणाम, प्रणाम।